देव के जलाइब दियनवा, भवानी मैया आयु अंगनवा हो। घिव के जराइब दियनवा, भवानी मैया आयु अंगनवा हो। आयु अंगनवा चली आयु भवनवा। संगे लइके भैरव बीरनवा, भवानी चली आयु भवनवा हो। संगे लइके भैरव बीरनवा, भवानी मोरे आयु अंगनवा हो। तरसेला हमरो नयनवा, भवानी कब अइबू भवनवा हो। तरसेला हमरो नयनवा, भवानी कब अइबू अंगनवा हो। बड़की जीजी, अरे ए बड़की जीजी, कहाँ है हो? अरे ए बड़की जीजी, अरे का हुआ हो बहिनी? अरे बड़की जीजी, चिन्हत ना आया है का? अरे बहिनी, का अंतर्यामी भए है, बिना देखे चीन्ह लिया बे? चली ना अउती वैसे भितरिया, वहीं से गोहार लगाए यहाँ। अच्छा फिर ठीक बा जीजी, आवत है। अरे बड़की जीजी, अबहीं तो झाड़ुए लगावत है, हाँ? जीजी, तब तो अबहीं खाना वाना ना बनाए होबू तू। अरे नाही हो ललका बहिनी, खाना वाना तो बनाई लिहन, बिना उखाई जवन बाए। इहे के धरे उधारे खाना वाना खाए खाए, यही हाल छितराए रहे जूठ कूठ ना। तो बर्तन वर्तन कहन लावा भियाई दियो, थोड़ी के झाड़ुइयो मार दी वैसे बहरवा। बर्तन वर्तन भियाई के आयन, कहन लावा महार दुआर तीन चीज बहारी ली हाली हाल। हाँ ललका बहिनी, अब देख दिन यहाँ ऐसे थी, जौन बा बियाह हुआ बहुत तेज भदरान बाटे। कौनो पता नहीं ना कौन रिश्तेदार कब चलाए आवे महारे पे, कार अठलाई के। तो यही के मारा सोचन बहिनी लावा बहारी बहारी ली, नहीं तो केहू आ जाए, पहुँच जाए तो काव सोचे। हाँ जीजी, हाँ। मान लिया ललका जीजी, अब केहू आइन गवा, पहुँच गवा महारे पे, तो काव सोचे ऐसे जुठवा उठा बिद बिदान रहे। कहिए हे देखा बड़की जीजी एकदम मलेच्छिन है, एकदम गंधाउरी। अरे हाँ हो बड़की जीजी, बतिया तो ठीक है कहत है, घर दुआर तो साफ सुथरा रखइन का चाही हरदम। अच्छा तो ललका बहिनी ई बतावा, कैसे आज हमरे दुआरिया तू ऊपर आए पारी है? अरे जीजी जानती नहीं है चैत के नवरातन शुरू बाय, 9 दिन का उपवास रखे है। हाँ ललकी हाँ, वही दिना मंदिरवा मिली रहू तो बतावत रहू, हमका याद बा वतना। हाँ तो जीजी नहायन धोयन पूजा पाठ किहन आपन, तो कहन लावत जी मूंगफली दाना भूज ली, मूंगफली दाना भूजन तो कहन लावत जी चाय धई दी, तो देखत है चीनी चाय पत्ती है ही नहीं घरे में। अरे ललका बहिनी तू झूठा ही चाय फाय के झंझट करती है। हाँ नहीं तो उहे दूधवा लिया गरमाए, अब गरमाए के उहे पी लिया। पूरा दिन भर में ना तुहे भूख लागे ना पियास लागे। जानी ललका बहिनी, उहे दूध गरमाए के पी लिया, सबले भले हम तो इहे जानी थी। अरे हमार बड़की दीदी तुहसे का बताई, जइहा हम चइहा नाय पिए रही थी ना, जब चइहा नाय पी तो हमार मुड़वा एकदम जवन बाय नाचे लागत है, नाचे। अच्छा, हाँ वा जीजी, इहे तो दिक्कत ये बाय सागर। हे जीजी, एक चम्मच चाय पत्ती और एक कटोरिया चीनी हमका यही कटोरा में दे देती जीजी। अरे बड़की दीदी, चीनिया चाय पत्तिया तो हमरे रहबे कीनी, लेकिन अबहीं इहे चुकाती बियाए। अरे ललका बहिनी, अपने गउँवन तो चार पाँच दुकानी बा, चाहे जेकरे खियाँ से खरीद सकत रहो चीनी चाय पत्ती। अरे नाही हमार जीजी, ई जवन गाँव भर का छोटी मोटी दुकान बा ना, हियाँ कुल के सामान नाय हमरे खियाँ खरीदी जाती। हम जवन बाटे बाजारी से मंगाई ली थी इकट्ठा कुल सामान, नाय तो बड़ी दुकान से हमरे खियाँ सामान आवत है। एक बोरिया चीनी मंगाई ली थी, एक बोरिया दाल मंगाई ली थी, 5 लीटर 10 लीटर वाला तेल मंगाई ली थी और बड़का पैकेट में जवन बाय चाय पत्ती मिलत है, ओका चाय पत्ती मिलाई ली थी। जानिउ जीजी, ऐसे कुल हमरे सामान आवत है, थोड़ा मोरा नाय खरीदा जात हमरे। निरमा, साबुन, शैम्पू, तेल, मसाला कुल इकट्ठे मंगाई ली थी। और देखा रानी, मंजन संजन सब इकट्ठे मंगा ली थी जीजी। और लिस्ट उस्ट बनाई के धरे है, बस खाली मंगावे मंगावे के बाय। अबहीं जवन बा हमरे चमेली के बप्पा का टाइम नाई ना, गवा है ऑफिस, जब हुआँ से वापस अइहैं त फिर जइहैं सामान वामान खरीद लइहैं, लिस्ट बनाई के सब धइ लिहे है। बस जीजी एक जून की ताई उहे चिनिया चाय पतिया दइ दिया, हमार काम होइ जाए, और एकरे बाद हम मंगाई लेब कुल सामान। अच्छा ठीक बा फिर ललका बहिनी, लावा फिर दइ दे तुहका चिनिया चाय पतिया, लइ जा बनावा। हाँ हो जीजी। हे बड़की जीजी, हे देखा हमार तीन तल्ला ही झुमकिया नीक लागत बा। अरे हाँ ललका बहिनी, नीक त लागत है बा, बड़ा बढ़िया लागत बा। मोला त उहे पुरनकी डिजाइनिया आया है। अरे नाही बड़की जीजी, तू जानी नाहीं पावत है, ई नवा डिजाइन है जीजी, नवा डिजाइन ट्रेंडिंग में चलत बा आजकल। जानू जीजी, एका हम नेट पर देख के मंगाए है। अरे ये जीजी जानती है, 85,000 रुपया का ये झुमकिया, 85,000 का है। अरे या मोरी माइया रे माइया, 85,000 का है। हाँ तो एगो का बड़की जीजी 85,000 का है। ई बतावा ललका बहिनी, के दिहिस एतना महंग झुमकी तुहैं 85,000 का है? अरे बड़की जीजी, हमरे चमेली के बापा लाई के दिहिन, और के दे हमका। अरे मोरी बहिनी, हमार मनसेधू तो हमका 10 रुपया के जहरा न दिए बिना मांगे। अब तहार मनसेधू जवन बा तुहका तीन तल्ला ही झुमकी गढ़ा के दई दिहिन खरीदवाई के। आई भगती हो बड़की जीजी, तूहू जैसे बात करती है। आई केकर मनसेधू अपने मन से लाई के के दिया थे अपने मेहरारू का। ए जीजी हे, अपने मनसेधू से कुछ भी पावे की ताई ना जुगाड़ करे चाही, जुगाड़। हाँ। जानी जीजी, हमहू बहुत दिमाग लगाए हैं, तब हमका तीन तलाई झुमकिया मिला बाय, वैसे ना सेतिन में मिल के बा जीजी। हाँ, कौन दिमाग लगाए हो ललका बहिनी, हमहू का बताई दिया। अरे जीजी, बहुत सरल जुगाड़ बा, बहुत ही सरल बा। जब हम अपने मनसेधू से कौनो चीजिया नाय पाई थे, तो जानत हो जीजी, हम हड़ताल मचाई दी थी, हड़ताल पूरा घरा भरे में। हाँ, हम तो खाना ही नाय बनाई थी, खाना ही नाय खाई थी कई दिन ले। अरे मोरी मैया, अरे और का जीजी, दिनों रात झगड़ा करी, दिनों रात। तब बस जीजी, झक्का मार के हमका कुल सामानवा लाए लाए दे दिया थे। अरे वाह ललका बहिनी, तू तो बड़ा बढ़िया जुगाड़ बताए, सही में। अच्छा तो बड़की जीजी, चिनिया चाय पत्ती हमका दे दिया, हम चली। हाँ चला बहिनी, चला भीतरिया चला, तुमका दे दिया चिनिया चाय पत्ती, और पिछुआ रोकाई चली जाए। चला जीजी, चला। हे बहिनी, चीनी चाय पत्ती तो एक ठो बहाना रहा, बहाना। मेन बात ई बा बहिनी कि ललकी हमका झुमका देखावे आए रही, आपन झुमका। ये ललका तीन तल्ला ही झुमका पहिर के आ रही, हमका देखावे, जरावे। कहो बहिनी, ई बतावा का हम ललका से कमजोर है? कमजोर है बहिनी? जब वो तीन तल्ला ही झुमका पहिरे हैं तो हम पाँच तल्ला ही झुमका खरीदवाउब। हाँ, ए आया बहिनी, हमका का जाने, हम वही बड़की जीजी, इनसे कमजोर है हम। चलत है बहिनी, चलत है यही लागे। हम खूब नीक नीक खाना बनाई के अपने झिनकू के बापा का खवाउब, तउने बढ़िया में खाए खाए खुश हाई जाए एकदम। जब बहिनी में कुल आइटम खाए के खुश हाई जाए हैं एकदम, तब वही लागे अपने झुमका के फरमाइश करब। अब पाँच तल्ला ही झुमकी खरीद के सबसे पहले यही ललकिन का देखाउब, ललकी का देखाउब, देखाई के जराउब। हाँ, तब ये देखी देखी बारी है सुलुगी है, हाँ। पचा है ऐसा मुँह लाई के आए रही ललका हमका आपन झुमका देखावे। हम ना पाँच तल्ला ही झुमका खरीद लिहन ना, तब वही लागे कहियो, हाँ, तू से कमजोर ना है, हमहू होई मोटका जीजी। चली बहिनी, अब यही लागे झटापट छोला, पूड़ी, कचौड़ी, पकौड़ी, सब कुछ बनाई लिए बा हाली हाल। हाँ, तो इहे बनाए बनाए धरे रही, अपने हसबैंड का जवन बा, खवाए खवाए खुश कई दी। दुल्हा मिला मोर मन कई भगवान कसम, दुल्हा मिला मोर मन कई भगवान कसम। पीसत मसाला हाथ भभाला राजऊ, पीसत मसाला हाथ भभाला राजऊ। आवा छोला पूड़ी बनौले बानी खाला राजऊ, छोला पूड़ी बनौले बानी खाला राजऊ। हो आवा गोझिया बनौले बानी खाला राजऊ। आवा गोझिया बनौले बानी खाला राजऊ। रोज रोज घूमे कहाँ जाला राजऊ, रोज रोज घूमे कहाँ जाला राजऊ। आवा पूड़ी सब्जी बनावा तनी खाला राजऊ, पूड़ी सब्जी बनावा तनी खाला राजऊ। आहा, आहा। अरे, आज का बनत बा? महकाई डारे है एकदम। अरे, आ गया झिनकुक बापा, तू आ गया। आवा, बैठा, आवा। झिनकुक बापा, आज तोहरे पसंद का कुली आइटम बनाए है। अरे वाह मालकिन, आज हमारा भूखिया बड़ी जुआरी लाग बा। लावा फिर परसा दिया खाई। अरे मालकिन, आज तो तुम्हारी हमारे एकदम मन खुश कई दिहु, जियरा एकदम हरियर होएगा, हरियर। ये बहिनी, ये देखत ना आया, हमारी जान आज झिनकुक बापा खुश होई गए, खुश। लागत बा आज काम बन जाए हमार। खा झिनकुक बापा, खा, खाए के देखा, टेस्ट करा, बतावा, नीक बना बा। अरे वाह झिनकुआ क माई, आज तो बड़ा टेस्टी खाना बनाए है, कुल नीक ही बना बा। आज तो जान लिया हमार एकदम मन खुश होएगा, मन। आई रे मोरी मैया, फुरे हो झिनकुआ बापा, फुरे। हाँ रे झिनकुआ, सही कहत है, एकदम एक नंबर के खाना बनाए है, एक नंबर के। बहुत लाजवाब बा, बहुत। हमका त लागत बा आज जवन बा, एकदम मन लगाई के खाना बनाए है, मन लगाई के। तब है बढ़िया लाजवाब खाना बनाए है तैं। हाँ झिनकुक बापा, हाँ, मन लगा के बनाए है, कैसे तू जान गया? अरे झिनकुक बापा, आज हम बहुत खुश आई, बहुत खुश आई। आज मालकिन तू ऐसे रोजे खुश रहा ना, तो हम एकदम खुशी के मारा फूल के जवन बा गुब्बारा हो जाए, गुब्बारा। अरे तो झिनकुक बापा, हमारी तरह कुछ करबा तब तो खुश रहबा कि वैसे झूठे खुश रहबा हरदम? अच्छा, तो ये बात ही बा। अच्छा झिनकुक माई, तू इहे बतावा, हम का करी तोहरी ताई, का करे के बा बताई दिया तू, जवन तू कह दिया हम उहे करब। अच्छा, तो बताई झिनकुक बापा, बताई? हाँ हाँ मालकिन, हाँ बतावा, का करे के बा, का कह दी हम तोहरी ताई? हे झिनकुक बापा, तू हमारी ताई ना पाँच तला ही झुमकी खरीद दिया सोने का। अरे या मोरी मैया, तब बाई त कही, तब भाई हम सोची कि मोटकी आज काहे इतनी खुश बाय। तब भाई हम सोची कौने खुशी में एक तरह कुल आइटम बनाए बाय हमारे मन का। और रोजै जवन बा खाली दाल भात रोटी बनावे में 10 बजि जात है। और आज जवन बा इतना कुल आइटम एकदम भिनौखै बनाई दिहे हैं। आज जवन बा 6 बजे छोला, पूड़ी, गोझिया और जवन बा काला जाम, खीर बनाई दिहे बा। और हे देखा समोसवा बनाई के धई दिहे बा। देखा त हा भैया, इतना कुल आइटम आजे बनाई के बैठी गई। अरे भैया, हम एकर कुल करतब जानी थी, कुल जानी थी। ई हमार मोटकी जवन बा, बिना मांगे एक गिलास पानी तक नाहीं दे सकत है। आ तब्बे तो हम सोची कस बात आय, हमका त लाग भैया कि आज हमार मोटकी मोहाई गई बा हमका, तब्बे ई कुल आइटम बनाई के धई दिहे बा हमरी ताईं। हाँ, जवन बा मेन बतिया तब अबहीं का हमका पता चली। अरे भैया, जैसे बकरवन का हलाल करे की ताईं उनका जवन बा पहिले खुश करा जात है, खवावा पियावा जात है नीक के, तब हलाल करा जात है। वैसे ही सब मेहररुआ हुआँ है, जब कौनो फरमाइश रहत है ना, तब नीक नीक आइटम बनावत हिन, नीक नीक खवाई के तब खुश कई दियत हिन, तब आपन फरमाइश बताइहैं। कहो झिनकुआ के बापा, हम तोसे कहेन झुमका लावे का, त तू वहरिया कैसे बतलाए लाग्या, वहरिया मुँह घुमाई के? अरे मोटका, वह तो सोचत है कि पैसवा के पेड़वा कब हिलाई। मतलब? अरे मतलब का मोटका, जवन बा एक हफ्ता से जात है मजूरी करे, अबहीं तक जवन बा गोहूँ दवावे के बा, ओके पैसा जुहाइन नाहीं पावत है कि दवाई ली। और तोहरी ताईं चली हम पाँच तल्ला ही सोने का झुमकी खरीदी। मोटका, तुहका पता बा, जनती वह पाँच तल्ला ही झुमकी केतने के मिले? अब चाहे जतने के मिलत हुए, हमका वसे नाहीं मतलब बा। हाँ, वसे हमका लिए दिए के नाहीं ना, हमका पाँच तल्ला ही झुमकी चाही त चाही, हमका ला के दिए चाहे जैसे, चाहे जहाँ से, हमका चाही त बस चाही। मोटकऊ नाही त हियाँ कैसे घर चलत बा, कैसे कैसे हम घर चलावत हई, कहाँ से पैसा कमात हई, कहाँ से नाहीं, उ त कुल हम जानत हई। तुहका का पता है बहिन? तुहका त खाली खाए पिए से मतलब बा, नीक नीक चीज चाही, जवन मांगा तवन तुरंत मिल जाए। जैसे लागत बा कि हम सऊदिया में बैठा हई, नोट छापत हई, जवन जवन तू फरमाइश करत, उका खाली दिए जाई, झुलनी झुमका गढ़ाई तोहरी ताईं। कम से कम जवन बा 4-5 लाख रुपया लाग जाए पाँच तल्ला ही झुमका गढ़ाए में। बड़ी आई है पाँच तल्ला ही झुमका पहिरे वाली। अब कहाँ से लाई मोटका एतना रुपया, कहाँ से लाई 4-5 लाख रुपया? चाहे जहाँ से लइके आवा, हम नाहीं जानी त। हमका पाँच तल्ला ही झुमका चाही त चाही, हाँ। चाहे तू आपन किडनी बेच दिया, आ चाहे बेच दिया आपन फेफड़ा, लेकिन हमका झुमकी चाही त चाही। ललकी तीन तल्ला ही झुमकी खरीदे बाय, त पाँच तल्ला ही सोने का झुमकी हम खरीद के देखाउब का। हे दखिनही हे, हम नकली झुमका खरीद के जवन बा बड़की जिज्जी देखाएन, कहेन सोने का अटै, असली सोने का। जिज्जी फुरै समझ लिहिन हमरे झुमकवा का। अब जानी दखिनहा बहिनी, वही के ताईं बड़की जिज्जी खूब झगड़ा करती है बड़कऊ से, खूब झगड़ा। ए जिज्जी जानू ना, कहती है ललकी तीन तल्ला ही झुमकी लिहे बा, त हमरी ताईं तू पाँच तल्ला ही झुमकी खरीद के दिया। ओई रे मोरी मैया जा ललका जिज्जी, तब त बड़कऊ जवन बा झुरा के एकदम कांटा होइगा होइहैं, कांटा। अरे दखिनही का कहत है, बड़कऊ त ऐसे ही मुँह देखाए लायक होए, देखाए। अरे हे ललकी हे, चलू आओ देखी जाए तो। हे दखिनही हे, देखत है बड़की जिज्जी जैसे लागल बा माछी आवे जाए लागे। अरे दखिनही जानते ना, बड़की जिज्जी के ना राम करा कि कुछ देख लिया केहू का पहिरत बाढ़त। तुरंत जवन बाय मार उड़ाही मारे लगिहैं कि फलनिया एका पहिरे बाय, वका पहिरे बाय। हम वनसे बड़ा लइके देखाउब, वनसे नीक लइके देखाउब खरीद के। आ तवन देखत यहाँ बहिनी, बूत है ये ना चली है, पाँच तल्ला ही झुमका पहिरे। हे बहिनी, हम त कही दूसरे के देख के नाहीं कुछ करे के चाही। हाँ, जतना अपने बा वही में खुश रहे के चाही, जवन अपने बा वही में ओतने में खुश रहे, संतोख करे, यही में त खुशी रहत है बहिनी। आ देखत यहाँ बहिनी, बड़की जीजी जवन बा पड़ोसिन का देखी देखी एकदम नकल करत हिन। देखत ना यहाँ बहिनी, देखत ना यहाँ, बड़की जीजी कवन मेर मुँह बनैली। अबहीं त हमार देहिया गई बारी, यही के मारे हम कुछ बनाई त नाहीं इनकी ताईं नीक, खाली वह दालिन भात बनाई थी, दाल भात रोटी। बहिनी, ये सुधरे वाला नाहीं है, कब्बो की कब्बो सुधरी जाए। बहुत इनका देख लिहन, बहुत इनका सुधारे कोशिश करेन। जवन कहा बा बहिनी कि कुकुरी के पूँछ कब्बो सीधा नाहीं हुअत, त इनका जवन बा ये कुकुरिन के पूँछिन हुए। हम तब कहे ना चलत हई बनाए बनाए के बढ़िया बढ़िया आइटम, जवन बा इनका खवाए पियाए के एकदम खुश कई दियब। लेकिन जवन बा इन त एक्के दाईं में मारी कुल भरभंड होइगा, हमार मेहनत कुल बेकार होइगा। इनके यही सहूरवा त हमार कुछ नाहीं करे के मन कहत है, यही सहूरवा पे आने नाहीं। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसे ना आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त।